ए जौन गोड़वा तोरे आ, अरे पानी दइ द्या। एक बात कही? हाँ, दुइ बात कहा। ऐसे तो कहे जिन जौन गोड़वा तोरे आ, गोड़वा हम तोरे है? जब तोका कहे कि जानत हवा हुआँ काई जिन फैलावा करा, तू काई फैलाउ गिरे हुए टूट है। तो काई फैलाए आ टूट है तो हम का करी? हमार में गलती ना बा। ऐसे कहबे अगर के सुनी तो हम मारब और ना, एक वो गोड़ जौन बचा उहो टूट जाए। हम तो ये कहा पानी दाना के तो लाइके दे रहा जौन गोड़ तोरे हा। पानी दाना हम ना देबे का, गौना वाले आवत हाँ देत हाँ। जा पानी लेके आवा। हाँ, पानी लेके आवती नहीं, अब आप मुँह बंद करे रहे। अगर केहू से सुने, केहू दे झरक नाती ना, केहू से कहे ना, तो तोहका गए के बाद उ कुटान कूटब ना, खटिया पर से उठ ना पावता, एकरो गोड़वा टूट जाए। गोड़वा ठीक हो जाए, पता लागे के के का कूटत है। वो तो दिखाउब हम। हाँ, समझ में आए, चला ठीक है। नहीं, सुने हैं कि बेचारे का मार देहा डंडा से। का हाल यह है? ठीक है भैया, तोहार गोड़वा कैसे है? गोड़वा हमार देखती नहीं है, जब से आया बा नरक कइ दे है जिंदगी। और का हाल यह है? ठीक है, तुम के सुने कहे जाए देखिए। अरे आम खटाई खात रहे। अच्छा, आम हिलावत रहे। हाँ, कहेन चलो जान तो आम हिलाए द्या। आम हिलावे चक्कर में मारी तो गोड़वा सुलगाई दे हैं। लाई खाइन। बहुत लबलबाही है का आई? हैं? तोरे जियरा ना आई, समोस ज्यादा देखी से। अरे, वो देखे हमका नहीं चाहत, का बताई भौजी, अब जान ले इतनी नारद यह है कि बिना कोनो कहे भला है, अब का कही। भैया, ऐसे बहुत बोलाऊ, काँव काँव करत रहत है। बहुत ऐसे जान पड़ता है जैसे चार मनई कितना गुहार लगाए रहे। अब कैसो है, आफत, आफत तो है ये है भौजी, का बताई अब। हम तो सुने मारे वारे रही बेलना चलाना के। मारे रही, के काव कही? अच्छा, मारे रही। मारे तबे तो आ भा है ई। अच्छा। वो तो डॉक्टर जानत हैं, डॉक्टर रहा जानत हैं कि तो तू जानत यह। बड़ी नाटी। का करी जान तो वही के देन आई तो हम बतावत है सबसे कि पेड़े पर से गिरा ही, पेड़े पर से गिरा ही। अच्छा, बेलना से मार खाए ले। अरे पनिया लाऊ। आम, पनिया। आम तोरे गए रहे हैं। आ खूब बुराई होत या हमार। बुराई नहीं भौजी, पूछत हैं हमके, अमुआ तोरे गए रहे, वो डरिया जानत हुआ, फिसल गए है, वो गिर गए, वो आ लाग गया है। अच्छा, फिसल गया? तनी पानी उनी सुना नहीं, यहीं से खड़ी होई के कि तू दोनों जने हमार बुराई करे में जुटा हा। कूलर चलत रहा होए, कुछ कहे नहीं, यह कहे है कि आम हुआ, वो दिन अंधिया में गिरा नहीं रहन है, तो हम कहे से जौन बचा बा तोड़ ले, सब बिन लग गए। वो दिन हम सब यहीं सोवत रह गए, अमुआ सब बिन लग गए दूसर क्यों। वह सोचे जौन आहे जाई झकझोर। जाई झकझोर दी, वो डार कोड़रा रही, वो यार गड़बड़ा आई है। और कौनो ऐसी बात नहीं। यानी मतलब पीठ पीछे कुछ और, आ सामने से कुछ और, आ तुहू आए के घर में हमरे आग लगावत गया। इहे सहुरवा ते आ जौन तू कूच के बैठी है। हम कूचे है, इनका नदी गारू पूछू ना कि अपना गोड़ हाथ कहाँ तोड़ के आए हैं। हम कूचब, केहू अपने घर के मनई गोड़ हाथ तोड़त है कि मैं ही तोड़ब? देखत है तो हम होना है, तले चलता है भैया, तू तो बाटू है, दीदा चोखी है। गोड़ देखत है, टूट बैठा है, मन से दुखा, कुल्हरी बेलना खूजनू होगो। सुने त संझवा कहीं मार गोहार लाग रही है, अपने पिछोरा सा रहे हैं। कौन आ बैठा के नाती कहत रहन कुल्हरी बेलना खूने है? कौन आ कही थी? कौन ऐसा नहीं जाए कह देहन गौना में। उनका सानी के घर नाती बताई, जावे दे तो बताई। कहाँ या हम कौनो जगह बेलना से हमका खून देखे। कहाँ से दीदवा जाना था, कच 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 मचाए तो हैं। आज बड़ा नीक है ना? मारे यहाँ खून के बहाए दे या बेटा ना कहाँ। हाँ, खून के बहाए दी है। चली जाओ यहाँ से। खोपड़ी पाए के। आ तू जौन आग लगावत है ना, तू आपन मुँह बंद करे रहे, का बताए देत ही। अब पूछिन का ला, का बताई, बताए तो पेड़वा तो का पर से। पानी न दे पाए। जौन आ तू आपन ले आ, पे लंगड़ी टांग ले, इहे सहूरा जौन आज लंगड़ा होइ गया। अच्छा, हमका बताए दा, का बतावे, आज जे पूछे, का बताओ? हम तो गोड़ टूटे, एका ना बताया कि हम गरहे आम बिने गोड़ टूट गया बा। अच्छा, एका बतावे क्या है? एका बतावे क्या है? नाही, कहे दे कि हम लाते मारे हैं, टूट गया बा। चल, आपकी जे आई कह देब, लाते मारी हैं। तो हमारा निकलुओ भरता हो गया। अपने कहत यह है, अपने कहत यह का जिन के है। का बताओ, जे पूछे है भाई, सब पूछा थे, देख के। जैसे गोड़ टूटा है, वैसे बतावा, का हम सब लंक लगावत रहते हरदम? तो का कही, मतलब, बेलना से मारी नहीं? हम तो को बेलना से मारे हैं। तो गोड़वा कैसे टूट है? बेलनवा से टूट है। मारे हैं, तो बेलना से कहता है? बेलनवा न बहाए के मारते, तो हम फिसल के कैसे गिरी? चुप रहना, तो ही झाड़ू ये सब की मारत। बता देत ही, झूठ न बोले ठीक से। का जानी कहाँ से आया है यार, ऐसी हम जितउल है ना, ना। पत्नी पाकिस्तान में एक्के फर्क है यार। चली देखी बुढ़ऊ क दवाई उवाई पानी चुकी है कि नहीं है। लाग रहा चोट बड़े तगड़े। कसो, का हाल है? हाल ठीक है यार डॉक्टर, वह दवाइया कम रही, पिरात ज्यादा रहन है। आराम है पहले से कुछ? अरे आराम तो इतना है कि हम ये बैठे पछतात ही। न भाग होइत बेलनवे सहिले होइत पिठिया पे। भागे है, बेलना बहाए के मारी, भागे कइया फंसी गिर गए। अच्छा। हाँ, वह अगर हम न भाग होइत बेलनवे के मार पाए तो बेलनवो पाए, फरसियो के मार पाए। का बताई डॉक्टर? कहो, एक हम यार कुछ समझ नहीं पावत है यार, दवाई तो हम करत है, लेकिन सबको अलग अलग बतावत है। केहू कहत है आमे पर से गिर गए, केहू तू कहत है बेलना से मारे, पड़ोसी तोहार मिली रही, कहे कि जगह जौन है डंडवार कूदत रहन, गिर परी। ई कवन बात यार, एको सही आटे? जानता भाई। फिलहाल हमका चोटे के दवाई करे से मतलब है, चाहे जैसे टूट होए। देखा डॉक्टर साहेब, अब तू यार डॉक्टर, सही बताओ तबे तो इलाजवा करबे। तू तो हबे यार, सही जानकारी बिना कौन इलाज हो? बात ई भय कि बनी रही ही सेवई। अच्छा। और हम सेवइया लीन खाए। अच्छा। और सेवइया उपाई थी। अच्छा। तो बेलनवा उठाए के, जिस मारिस हमका बहाए के, बेलनवा लाग, हिस गिरे गोड़वा धड़ाक दे, वही बेलनवा और ये फरसिया चोटिया दोनों इकट्ठा हुई। इकट्ठा हुई। उहे आई ना। तब तो सूजन आइन ये है, हो ज्यादा ही। सूजन आई गया, देखा तोका सही बात बताए दे। हाँ, हाँ। अब तू सही इलाज करा, लेकिन अब गाँव देश में अगर कहा मेहरारू बेलना से मारे बा, हाँ, बुराई हवे है। बहुत बेइज्जती होई। हाँ। यही बिना केहू कहे कि आमे से गिर गया ही। नहीं, अच्छा कहा, मेहरारुओ का अपन सेफ्टी कइले, अपनो इज्जत बचाए ले है। हाँ। देवलियो वाली बतिया नहीं बताया। हाँ। अमुआ वाली है, आन्ही तूफान आए रहा, बहानो अच्छा पाई गया है। बहानो पाई गया है, ऐसी लोग विश्वासो कर लेता है। हाँ, हाँ, सही है, मान सम्मान बचा रहे। ए डॉक्टर भैया, ई पेट्रोल धरा या और कूचा जाए, देखा मेहरारू कितना चोरावत है। अरे मेहरारू मेहरारू बेइज्जती ना हो। मयात है बहुत ही। सुना भाई, माई बाप मारे होते ना तो कौनो बात नहीं रही। हाँ, सब गोहार का होते हैं। तो डॉक्टर भैया हो गए, अमवा फिसल के गिर गए। अच्छा, अच्छा। अमवा सुबह फिसला रहे भैया, जानत हवा, और कौनो दिक्कत नहीं रही भैया। चला, संजोग आटे। हाँ, बेटा, ठीक हो जाए, घबरा जिन। पट्टिया बांधे आए कि आराम हो जाए। हाँ, आराम रहे। अमवा सारा बहुत काई पड़ी रही। अच्छा। और अंधिया आ रही। पानी बरसे रहा। तो हम कहे, "भैया, चला, चला, ले ले।" डराए वाली बात नहीं ना, खाना पीना बेचारो जब से गिरा ही हो, तब नहीं देखत यहाँ, तो कहे वाली बात या चाहे जौन कहे झगड़ा लगाए दे, वो बात है। बेचारो बहुत सेवा पानी खाना उना के कहत रहन, कहन बहुत तड़के बनाई दे, संझे के बनाई दे, जना सबेरे जल्दी खाए ले। खाना खा खा तब तो हमार बखान करत है, इतनी देर से हम सुनत है उनाई की। हम कितना हमार तो बखान करत है। नहीं है, डॉक्टर वकील से झूठ न बोले के चाही, नहीं ठिकाबे न करे। अच्छा। बाकी गौनन तो इज्जतिया बनाए नहीं। हाँ। आधा मनई ताक लगाए तो इज्जतिया बनाए है। अब डॉक्टर हैं, उनका न बताओ तो कैसे इलाज करी हैं? नहीं, नहीं, सही है, दवइया रख ले। हाँ। दवइया जौन हम जानत रहे कम होई होए, दवइया लेत आए ही, एका तीनों टाइम खाया समय से। अच्छा, एका कैसे कैसे खाए के है? अरे, सुबेरे खाया। हाँ। उठे के पहिले। उठे के पहिले? हाँ। आ संझा के जौन है, लेटे के बाद खाए ले। लेटे के बाद? हाँ। चला, कम से कम सोवे के पहिले ए तो नहीं, भैया। सोवे के बाद तो नहीं के है। नहीं, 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 नहीं। यह का टम है, नहीं, उठे के पहिले खाए के उठे के पहिले खाए के है, लेटे के बाद खाए के है। लेटे के बाद खाए के है। तो ऐसी आराम जल्दी हो। ए डॉक्टर भैया, कहू ताकत के? ई? हाँ। ताकत एकाठ मिलाए दे, यही नहीं ती मारे खात रहे हमेशा मेहरारू से। एक पत्ता अपने मेहरारू के दे दे कि तू खाया। जना तोहार मेहरारू तगड़ा रहे, तब तोरे साथे चले। जना ऐसे ऐसे और कुछ है। इनका पता नहीं का बा, देखा झगड़े लगावत हैं। हम देखत हई इतनी देर से, जे आवत है खुसुर भुसुर, खुसुर भुसुर करे यहाँ, आग लगावत यहाँ। इतनी नीक होती ना ते अपने घरे बैठी होती, दूसरे घरे में आग ना लगौती। जब जानती है घोड़ा कमजोर है, का करे बोलत है? पहले ठिका गया है। चली फिर। चला डॉक्टर भैया साहब, हो। चला। वह तो ध्यान दे रहा। अच्छा। हाँ। ठिकवाए दे। हिसबवा किताबवा का? हिसबवा। चला, कौनो चिंता नहीं है। हिसाबे किताबे की दिक्कत नहीं ना। अंगूठी बेच के दे देंगे। बात नहीं ना, खरखर यहाँ हमरे बिना तो इतने तो बात है भैया। अगर अबहीं कहे तो अंगूठी बेच देंगे। हाँ, हाँ। बात एक नहीं ना। अरे वो काई रही गिर गए है, वो अलग के बात या भैया। नहीं, ओकर देखत है कि जौन है, जहाँ तोहार खून गिरे, इनके पसीने जरूर गिरे। हाँ, सही है, वो तो बात तो खैर है ही है। मैं आज धबे तोका। ए भैया, तबे यहाँ बारधा है, शरीरत ये है। चली भाई। अच्छा है, जितना आग लगाओ, उतना लगा ले है। ना, ये नहीं कह दे कि अंगूठिया हमारे बिना ना चाहिए, तो जना बहुत जान जाए कि सही सही मार। अंगूठिया ना, तो का कटहर दे, कटहर ले जा, आया ऐसे। ओका हम पहिरवे जात है, वहाँ कितना इज्जत बढ़वाए आके। ओका नहीं इज्जत बढ़वावत है, हम सुनत आई कि इज्जत कितना बढ़वावत है, दे तू ले लिया चले, खाया तू। डॉक्टर से ना बताई तो भाई कि काव काव लाग है, कैसे दवाई भाई देते? यानी कि बताया है कि गोड़वा टूट है, गोड़वा टूट है, बेलना से मारत है, ईंटा से खूनत है, एका तू का करे, कहा था झूठ? भाई, तो हमरा एक दवाई बेलना मारे वाली के है, एक दवाई जो फर्सी की जाए, वो पे नहीं है, नहीं तो भाई कैसे फायदा करता, फर्सी वाली पर से बेलना फूले रहता है। अब दोनों पाए, बेलनवा वाली अलग फायदा करे, फर्सी अब गिरे वाली अलग फायदा करे। डॉक्टर से बतावा जात, बाकी कौनो तो कहते ही काई शीतल के गिरे आई का जानत बा। और तो हर एक डॉक्टर के सामने तो कितना लड़ाई के दिन कि हमरे बिना दुई अंगूठी बेच देंगे। अंगूठी नहीं तो कटहर दे ले है तू अंगूठी। ओका तो हम पहले जान रहे, तू कटहर दे देवे करबू। हमका पता है, लेकिन अब अंदर के माल दे जरूर जाने, तो मान लो तो ऐसे दे दूं, बहरो वाले जाना। चल जाने दे, तो देखत आई, जान तो केतना तू हमार बखान करत है। जब देखा तब जुटा रही है बुराई करे में, तब तो हल हमरी टांग हो गई। एक वो बोलो भगवान करे टूट गया, राम करे टूट गया। अब झगड़ा में एकरा में राम करे राम, जैसे पेड़े लगे तो कुछ लगे, पन्नी में देखो, पन्नी में देखो, बेला में, वो पन्नी से घूर दे बैठे। तो तोहार टूटे ना, हमको झगड़ा ना हो। अब बोलबो नहीं करे, सीधा बता दे। का करी, जापन यहाँ गोड़ खिंचवावल के है। सच हो? अरे भैया जय राम। जय राम, कहा तई का भवाई? अरे यार, गए रहे वह बिने जानत हुआ आम। हाँ। अमुआ कम बिन के लाए रहे है, मेहरारू के बनाए रहे सेवई। और सेवइया यार जानत हुआ पहुँचते मान लागे खाए। अमुआ न लाए हुए रंजिया मारिस बेलना से भागे। बेलनवा भी हिप लाग और गिरू परे इकट्ठे हुई परसिए पे, ये यार गड़बड़ा है। तो यार बहुत चोट लग गया है तोहरे। का करी मोर भाई। दवाई वाई लेत है कि नहीं? दवाई या दवाई बा या अवाई बा, दोनों ले। हाँ, गपा गप खाए रहा। गपा गप। जल्दी आराम हो जाए। गपा गप खाब ना, तो फिर हुआँ पहुँच जाब। ओकर नियम कानून है। अरे हुआँ से कहाँ जाए, पहले ले आओ तोका फिर से। ए का ट्रेन when book करबे? हवाई जहाज। हाँ। ठीक है? और थोड़ा ताकत ओकत के ले ला, जौन है, सुई फुई लगवाए लिया। सुइया तो एस सांटे न है ना, सुइये चपते हैं। हाँ। हाँ, उठाए के, बैठाए के, निहुराए के, जैसन पावत हैं, गचागच मारत हैं। ठीक है। या, तीन ठी थिया लगाए हैं। क्यों रे? दो तीन ठी एह पे लगाए हैं। आप जोड़ा पोड़ होए तबे काम चले ना। जितना मन कहा पोढ़े पोढ़ तो आजकल होत है, और तो कुछ होत नहीं ना। हाँ, उहे बात ना। तो और ठीक है, कैसे चले है? बस ऐसे चला आए, जौन है तोसे मिले, हम कहे चली मिल आई, ढेर दिन हो गया है। अरे मिले आए होबे, अपने जुगाड़ में आए होबे, सारे के लाग हइये बा, चली पूछी कर्जवा वर्जवा ले। अरे हमका तू 20 परसेंट देहा यार। हाँ, सबसे 30 लेत होबे। हाँ, हमका तू 20 देहा, व्यवहारिक मनई है ना। चला ठीक है, जब लेक होए तो फिर बताओ। हाँ, पैसा कौड़ी दिक्कत ना लेहा। एको चून न ले, तू टेंशन काहे लेत है? हाँ। ठीक, ठीक भैया, जितना, ठीक। जितना सबसे कम लेत है तोती जौन है, 20 परसेंट देहा, पैसा दिक्कत ना ले, तो पैसा का है। ठीक, ठीक भैया, और रहे भले ना? हाँ, चला, जय राम जी की। जय राम।